का हो हमरे यूपी बिहार भइया, का हाल चाल बा? आए हमार वीडियो में भइया सबको लाइक, कमेंट, शेयर करा करा भाई। आज वीडियो जौन कॉमेडी बढ़िया लेके आए, बहुत मस्त वीडियो हो समझे भाई। और तनी सबके दबाई के कौन है रे? अरे नहीं कि पता नहीं के है ना। तो भइया तनी मिल के सबके सपोर्ट करा भाई, और एकदम दबाई के एकदम पूरा फैला दे हमरे वीडियो के एकदम पूरा, समझे भइया रे। और कॉमेडी के मस्त लेके आए, तनी चला सबके मजा ले कॉमेडी के सबके हो, चला। ऑर्डर, ऑर्डर, पेशकार, अगले मुजरिम को पेश करा। ठीक है सर जी। हवलदार जाइए, लाइए मुजरिम को। साहेब, खैनी उनी है का, एक दाँव खियाए देते। चला हो खियाई। हाँ जज साहेब। जज साहेब, इनके खेते से अखिलेश का बोले मूरी गादर उचारे हैं। अखिलेश को बुलावा। हाँ साहेब, बोए रहे, बताओ, बोई हम मंडी वो पठवाता है। ठीक है सर। अखिलेश को बुलाया जाए। ठीक है सर जी। चौकीदार जी, जाओ, दिया करो अखिलेश को। जा। ए साहब, का है साहब, काहे के मैंने का बात है? अरे चल, तुम बुला रहे हैं, चलो। साहब रुक जा पहले, साहब पहले रुक जा हमका। क्या दे, क्या दे, बताओ। साहब जो ऐसे ऐसे कहीं खाओ। साहब जा बहुत हमारे अमल दाबे यार। भाई दारू पी यार पहले से हो। नहीं खड़ा, खड़ा। नहीं, नहीं, जज साहब। चोरी किए हो? साहब के कहा था? तुम्हारे गाँव से आए हैं, चोरी किए हो ना? मूली चोरी किए हो? साहेब, जब का करी, जब घरे सड़ुआइन आए जे इनका सबसे पहले कटघरे में खड़ा करा। चल वहाँ तक। साहेब, पर करा है कि हमें भैंस गाभिन हो साहेब जी। खड़ा हो भाई, तू गाभिन हो गया। फिर ये शुरू किए जा। गीता कसम खाए का, जौन का सबसे कुछ ना कहा। जौन कहा सही कहा, सही सिवा कुछ ना कहा, बस। कोई भी कंपनी मुहरी उहरी उजारे का? हाँ, उजारे रहे हैं। हाँ, हो गयो, खाए खा लो ना। का करबे, जब सलाद खान मन कहे, का करब, जब उजारब ना। तो अपने के उजारे, दूसरे के उजारे। आज जब घरे बतावत, आज जब घरे रिश्तेदार आया, चाटी सड़ुआइन आया, ओकर सलाद खाए मन कहता है, तो का करी हम? तो बाजार ले चले। सुन ले, जज साहब खुदे बखूरत है। इनका फांसी सजा दे, हम तो इस तरह बार साहब, पहले हमार बात सुन लीन जा, बीच में करे करे ना टोका करें इनका। बीच में टोका का हम कर जाए। हाँ, खड़ा हो। हाँ, वकील का पूछा था, पूछा, हम सब बताओ। अपने के हम खेत में उचार के मोरी ना, दूसरे के ना उचार के ना। हम कहा थे का खेतवा ऊपर से टांग के लेके आया, पाई दे बहन तो। अरे अपन बोए ना, तुम अपन बोए उखाड़ा ना, अपने के ना, दूसरे के काहे उखाड़ता है? बीए के पैसे हम दे रहे 5 रुपया। उल्टा सीधा बोला था। बाजार से लेना ना, ना। ए, तुम मत बोलो, तुम हमारे वकील पर इल्जाम मत लगाइए। बीए के पैसे हम दिन 5 रुपया मुरी गजरे गए। कहो दे रहे हैं? दे रहे हैं। बोलता है यार। ए, पहले चुप रहो बेटा। झूठ बोलता है। ए, हमारे पास का सबूत है? उनको कटघरे में आके बोलना पड़ेगा। पिए पैसे अगबे ना करे, हमको कहाँ मुरी देंगे? साहब, दे दावे, पी खड़ा है। साहब, पहले इनका कटघरे में खड़ा करे, नहीं बताओ, जन बताओ तुम। ले जा। चलो, तुम ले जाओ, खड़े हो जाओ। खड़ा करो। चलो। तू भी चलो। अब बताओ, का कहता है? अरे, तुम मुझे बोल। जज साहब, का बताइए, खुदे बखूरत है, उचारे यही, जो इनका हम तो कहती फांसी से साहब, ही बार बतावा। बार ये करत रही हैं ये। जब चार ठी सड़ुआइन आवत है न, चाहे घरे लगे हमरे बैठ गया थे, सड़ुआइन के लाइन मारत है, बतावा, इनका पहले फायदा भर लगे मुरी गाजर के खेती तो। नहीं साहब, बहुत झूठ बोलत है। झूठ ना बोल दे साहब, रोसैया के लगे जब रोटी बेले लगे, पहुँच जाते हैं, हमसे ना बतलाइए, हमसे बात बतलाइए ये। जा झन के घरे। साहब बहुत झूठ बोलता, का होते वहीं पी खड़ा है, इनकी बात तू विश्वास करत है। वकील साहब, सही सही पूछा इनसे पहले, बात नहीं जाते। पहले तुम सच सच बताना, ये तुम्हारे घर आते हैं? आवत हैं साहेब। देख लिए सर, ये आते हैं, हमारे मुवक्किल पर झूठा इल्जाम लगा रहे हैं। अरे हमार सड़ुआइन खुदे कहे जौन डढ़ियावा हमका लाइन मारा। वकील साहब, कोनो सभा में कुछ कहा जाए तो का? कुछ काम से आते होंगे ना। बताया तो सड़ुआइन लाइन मारे जाते हैं, कहते हैं कहीं। हमारे मुवक्किल को फंसाओ मत। फंसा नहीं रहे, मतलब इनको पूछ रहे हैं इनसे, फंसा नहीं रहे, ठीक है? अरे हम कहा थे, तुहूँ तो क्यों कबो लाइन मारे हुए जाए का तो? वकील साहब, झूठ न बोला। हंसा था तू। वकील साहब हंसा था ना, कुल लाइन मारे हैं। झूठ कर रहे हो अदालत में आके। साहब, कौन हम अपना सब, आप सामने झूठ बोलब, बेइज्जती करते हैं साहब। एक तो चोरी करे है, ऊपर से उनके इल्जाम लगावत है कि तोरे सड़ुआइन की लाइन मारत है। साहेब, चोरी किहे है तो का अब हम मूरी के पाती इनके भैंसी खिया दी, हम मैंने में ले यही। ओ, मूरी के पाती भैंसी को रखा बाटे, हम काहे इल्जाम लगावता? अरे, पाती का करे, हम भैंसी खवाए का करी? अरे, पाती मूरी उचारी ले गए। पाती बतावा, सब्जी बन सकत, मूरी ले गए, साहेब बतावा, सलाद आजकल जज चलता है। साहब, इस बात पे हमारे मुवक्किल को फंसाया जा रहा है। तो जज साहब, इन्हों फिर धान लगे, इनके धान हम पीट पैर पर इनके घरे पहुँचाए देब हम। तोरे पास कोनो सबूत है कि तोहार मूरी उचारे रहे? हाँ साहेब। अरे बताए रहे अब साहेब, अब की तंग कर ले, जौन खेती करब, बता दे हमका नीचे के लेइहैं, ऊपर के लेइहैं, बता दे, हम उहे देब इनका। वकील साहब। नीचे ऊपर ना, तू धान लगावे, हम पीट के पैर तोरे पहुँचाए देब। वकील साहब, अपने क्लाइंट से पूछा का कैसे करिहैं ओका? ऊपर के लेइहैं, नीचे के लेइहैं, का लेइहैं ओमा? गाड़ी वहाँ धइ खड़ा है।